भइया बाबू लोग, नंदिया से, बुढ़िया से, हमरे मर्द से, हाँ, खूब झगड़ा भा, खूब झगड़ा बाटे। गुस्से में मारे भाग के चली आए। हम कहेन जात है, मर धस जाब, लेकिन घरे हम जाब नाई लौट के। हाँ, आज खूब हमरे पित्त कफ चढ़ा बाटे। हेरा करा दे पूत लोग, पइहे नाई। मोबाइल स्विच ऑफ करे, अब बयान करब, तने छपटे पाए ले, जतन छटपटाए को। कहा थी भइया, या घर में जतने जतने काम कइ दो हैं, 4 बजे से उठ के माजत, सैतत, बनावत, खियावत, भैंस, गोरू, घास, भूसा, हैं, तब बुढ़िया और नंदिया के भतरा काटिन के, हैं, कमती रहत है, हैं, हर पतिया में अड़ंगा डली अड़ंगा, छोट छोट बात से कहि के मर्द झगड़ा करवइहें, मारपीट करवइहें, कत्ल करवइहें। बहुत देह जर गए हमार, सहत सहत या घर में तबाह हो गए। हम कहन जात है तबे तरह सबके आँखी पट्टा खुली। राम जाने हँसियो बात बाटे ना कि भाग के आए कि जा बूढ़ धस मर जाबी, ना कहतन कि बगिया में बैठ के छहाया लियत बाटे। इन्हें तो फोनवा स्विच ऑफ करे हन। जब फोनवा खोले ना, देखा केतना फोन छपा होई, केतना फोन आया है बनवरिया का है। और जा कहे होई कि सुखे भइया तू मिलाओ, तोहरे तू मिलाइबा तब उठाई। हाँ, बहुत बहुत आइडिया लगाए होई बनवरिया, हाँ। लेकिन अब इन मोटका का आइडिया जनती है, ये नहीं दहेज पुत लागे। हाँ, बहिन कहाँ हमरे चक्कर में पड़ा है। अब हमरे जातम पिसई है, बहुत बहुत चर खाए लीन अपने मन के ना। अब देखो कौन कौन खेला खेलब। जब मैं आई सुहाग वाली रात रे, सासु ने किया झगड़ा से शुरुआत रे। पहले चाकू उठाई, फिर हंसिया उठाई, फिर बाद में बंदूक उठाई। रात लाइट बुझा के बूढ़ा झगड़ा की, रात लाइट बुझा के मोटका गोली चलाई। जाने भगवान काती हम हई पढ़ी लिखी, और हमरे बुढ़िया, बुढ़ावा, नंदिया, बनवरिया कुल दहिजरा पूत भतरा काटेन अनपढ़ हुए हैं। इही नाते चूतिया बनाए तो रहन के। अब देखो कौन कौन खेला, कैसे कैसे नचाई थे कौन कौन गली में। ये रत भैया यहाँ से भिकहवा ले, मानपुर ले, जगदीशपुर ले, हाँ, यहाँ आवे के हिम्मत नाई बाटे। जानते हैं कि बूढ़ धस के मर जाई, ओकर जियरा जरा बाटे, तो ही नाते। भैया बाबू लोग, एक बात और है, लड़की देखना है ना, चुगली ही नहीं सनाई भर कहा बता का ना, तो उन्हें बताए देती, तब जाने भगवान अब फाट पड़ते हमरे घर है, और हम दोनों माई लोग हैं। ई नाते कहेन अब की केहू के नाई पताई, हाँ, तने सबके औकात हाथ है माँ, बहुत सब बड़बड़ाई के बाटे। आय हाय, हमार नसीबिया बड़ा ठीक बाटे दादा, जौने बगिया में बैठन कि हाँ, कुछ खाहू पीहू वाला बाटे। आनी बात थोड़े से आम गिरे ददई खाए, कचर कचर बड़ा मिठउआ आम बाटे बगिया में। अरे राम हो, आम नउआ लेते मुँह में पानी आइगे दादा रे दादा, इहे जुकात कब गप से खा लिए थे आम। खर्चा मेरा उठाओगे क्या, शॉपिंग डिनर कराओगे क्या? भूल जाब सौतनिया के यतना, जब लाठी पड़ी पिछवाड़े पे। अब काव कही भैया बाबू लोग, अकेले है, गाई हंसी मौज मस्ती करी, बड़ा मजा आवता है दादा रे दादा। भैया बाबू लोग बहुत मौज मस्ती कैले हैं। आवे बड़ा देर होइ गया, ला फोनवा ऑन करी तो स्विच ऑफवा खोली, देखी केतना फोन आए बाटे। हो रे दादा, 20-20 फोन बनवरिया करे बाटे, सुखे भैया 10 फोन करे बाटे, ललकी देखनहिया, बूढ़ा नंदा सबके सब ददई फोन करते रहा धका धक, धका धक। हम जानत रहनी, ई नाते स्विच ऑफ करे रहली हैं, बंद। हम जानत रहनी ना कि वो स्विच ऑफ नहीं खोले, ई नाते बंद कर दिन फोन करब। हाँ, बहुत सब बौराई गया रहा। अब चलत है चुपचाप मार के थोड़ा वीडियो वीडियो बनाई, बा थोड़ा फोन वोन चलाई है, या घर से बहुत जीव आज थे गया, चली आज मौज मस्ती करी मूड में। हाँ, कहते कहते फोन आई गया, अब जी हमारे जरते बाटे। हाँ, कहन ला फोन चला, दहिजर पूते फोन चला, कहीं हाल चाल पूछे हमार, रह जा तू, हम कस के गरिया दी दो चार 10 गारी, तब तो ठौरी होबा। हेलो, हाँ, का करे फोनवा करे हरे बनवरिया दहिजर पुतवा, हाँ? का करे करे हरे, हाँ? पहिले झगड़ा करबा फिर फोन करबा दहिजर पुतवा, हाँ? रख फोन रख। अरे हमार करेजा, हमार स्वीट हार्ट बेबी, हमार डार्लिंग, यस ना बोला तू, हाँ? यस बोल देलू, हमार करेजवा रजवा एकदम धक धकाए लागला। का थी बनवारी दहिजर पूत ना, हमरे मस्का ना लगा, हाँ, हम मस्का लगा पिघले वाली इंसान नाई है, बताए देत हई, हाँ। अरे हम वो मेहरारू हो जो है, घर त्याग दी थे ना, फिर वो घर में हम दोबारा जाइत रहे, जाने की नाई रहिए, हाँ। अब तोर इज्जत देख हम कैसे बनाए थे करियर है। अरे यस ना बोला झिनकू क अम्मा हो, अरे तुहार घर परिवार, तुहार रहे खाए के बाटे, काहे यस बोलत हउ, आय? कौन मेरा आखिर गलती भई गया, आय? सब में हुआ, जहाँ चार बर्तन रही, वहाँ ठोकर हुआ करी, तो इतना छोटी छोटी बात पर नाई गुस्सा है, कहूँ घर दुआर छोड़ के मरे मिटे जाए के चाही, ठीक है? झिनकू क अम्मा घरे आ जाओ। नाई आइब रे बनवरिया दहिजरा पुतवा, तोरे घरे अब कबो जिंदगानी में नाई आइब। रह, रह अपने माई बहिन के सथवा रे दहिजरा पुतवा, अपने माई बहिनी वाली करत रहे तो रह उन्हन के सथवा। हाँ, आ हमार सपना देखब छोड़ दे, हाँ, मोटका के सपना। आपन लड़का बच्चा संभार रहो, ठीक है, हमें तोरे घरे नाई आवे क है। कहा थी झिनकू क अम्मा चली आओ, झिनकू क अम्मा चली आओ, तुमसे तोहार गोड़ धरत है, तुमसे माफी मांगत है, हैं? तबो नाई तू माने वाली है। उ अपने माई बहिन के तरफ से माफी मांगत है, चली आओ, हमारे झिनकू क अम्मा हो। तू नाई रहबू तो के हमें बढ़िया खानवा बना के दी नीक नीक खाए के? हम लकड़िया सुखाए जाब, झिनकू क अम्मा हो। अरे तोका खाना पीना पूछे वाला कम मनई हैं देवा, कम मनई हैं ना? तोर महतरिया बहिनिया और गौवा माई के वहाँ कुल मिली हैं, जौन कुल मेहरुए हैं यहाँ। बोलाइ ले कुल मिले, कुल मिले घरे जा खाना पीना खाइ ले। हाँ, हमरे फरफंडे में ना पठिक बाटे, हम जात हई अब अपने नैहरे। हाँ, हमें तो हेरे नाई पाइबे। कहा था झिनकू क अम्मा नैहरे चली गऊ ना तो अक्को करम तोहार छोड़ब नाई। हाँ, तू जाऊ भर ना नैहरे, जहाँ है हमें बताई दिया और हम तुहाँ यही लागे लइके आवत है बाइक से। हाँ, जहाँ हूँ बस तू बताई दे कि हम यही एड्रेस बताई दिया अपन। हाँ झिनकू क अम्मा, तोहार कसम, तोहार कसम झिनकू क अम्मा, तू जायू ना कहूँ हम्मा छोड़ के आए। बक बनवरिया, हम तोरे झांसा में आए वाली मेहरारू नाई होई। हाँ, हम तोर करत चला ऐसे करत करत 15-20 साल हो गए तो ऐसे करत करत हैं, हमें बहुत रोक लहे, लेकिन अब नाई रोक पाइबे रे, अब नाई रोक पाइबे। कहाँ तरन के हम कलवा छलवा देख आही ना, रहन सहन तहन के देख ले ना, तब तोर बातें माने वाली नाई होई हम। और देखत है भैया बाबू लोग, और घर से हम निकलन केतना केतना हमें फुसलावत हैं जाए खरते हैं। अरे हम चल जाब फिर हन उहे हमार करमवा करिहें, हाँ, फिर उहे कुल कुल हाल करिहें। भैया बाबू लोग, ये हमार एक्टिंग कैसे लाग हो? अच्छा लाग हो तो वीडियो को लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दिया। ऐसे ही रोज मजेदार वीडियो आप सबके पास लेके आए, ठीक है भैया बाबू लोग।